कहो डॉक्टर साहब, बाबू के हमरे आराम होइ जाए कि नाहीं? आराम तो होता है, धीरे धीरे आराम होता है। 3 महीना से बेहोश लेटा है, उठबे न, आराम होता है? अरे यार, तो कोमा मरीज हैं, धीरे धीरे आराम होए, 3-4 महीना और लागे। अब दोपहरे आके एक ठी सुई लगा दे, आराम होइ जाए। डॉक्टर साहब, कोनो वीआईपी सुई लगा दें बाबू के हमरे जल्दी। ठीक है, हम सुई लिख देते ही, एक मंगा लें। डॉक्टर साहब, कहाँ मिले ई? विदेश में। अरे तो डॉक्टर साहब, आपके विदेश आना जाना है, आप मंगवा ले जो ना है का। 3 लाख के आई सुई। ठीक है डॉक्टर साहब, बाबू हमार उठ जाइए ना। हाँ, बोलिए। ठीक है, मंगाओ आप, पैसा दे, बाबू हमार उठ जाए बस खाली। का बा, कुछ आराम मिला? का आराम मिला है डॉक्टर साहब? घंटा जब से 3 लाख की सुई लगा दिया, तब से बाबू हमार जिंदा लाश बन गया है। सांस तो चलत ही है, कहाँ लाश होइ गया? हाँ। डॉक्टर साहब, सही से बताओ, हमरे बाबू ठीक कर पउबे कि ना ठीक कर पउबे? नहीं तो हम दूसरी जगह ले जाए भाई दिखाई। सही सही बताओ तो तोरे बाबू कब का सांस बंद होइ चुकी है? हम पैसा बनावत रहे ना अपन। डॉक्टर साहब, तू इतना दिन, 3 महीना से हमका फंसाया, हम आप 20 लाख रुपया खर्चा करवा दिया है इनमें। बात तो ना है, लाश होइ गया है। चलो ठीक है, अब इनका लाश का लेके जा, उठावा लाश ले जा। ठीक है, तोरे नाम एफआईआर कर दे।